हमरे सास जी के सब धन मेरो, हमरे सास जी के सब धन मेरो, बलम मोरा हीरो है दैया दैया। कहो? आइ गइलू, बोला। द पैसा। कैसन पैसा? सामान लियाब घरे, दाल वाल चुक गवा बाटे। पैसा ना बा, पैसा कुल हम अपने नैहरे भेज दे, हमरे माई के। हमरे भतार के तू भेज दू का? बिना पूछे काछे कैसे हो जात तू? अलगे हउ का, ऐसे चिल्लात हो इतना? त हम कौन अपन शौक नाई पूर कर सकती का? हम कहे का कि नहीं पूरा करे तू अपन शौक? तो दा, ई हमार भतार 10,000 भेजे रहा, दे अब तू। हाँ, तो पैसा ना बा। काहे नाई बा? हम भेज दिए अपने नैहर, कहा थी ना माई के तबीयत खराब रहा है। अम्मा से पूछू कि हमसे पूछू है, जौन कमाइए सबके भेजत हू? अपने भतार के एको दिन भेजू है कमाइए? तोसे के कहिस पैसा खातिर? अम्मा कहिन दा 5,000 रुपये। अम्मा कहिन है ना, तो जाके अम्मा से कह दा, वो अपने नैहरे पैसा भेज डाला। कैसन तू हमेशा अपने नैहरे पैसा भेजत हू? मर भाग छन का ता नैहर वाले। कैसे के तै चिल्लाती है इतना? ना बोलती, छोट के नाते ज्यादा मत उठ, ठीक है ना? तो कैसे तू पूछ के पैसा भेजत हू? कैसे पूछ के पैसा भेजत हू? अपने भतारे कमाई भेजे करा, दूसरे के नाई। अच्छा, यहाँ से उठ के चल जो, जो अम्मा से सीधे कह दे। कहू अम्मा से कह दी, अम्मा कमाता इनका घरा बैठ के। अम्मा से सीधे कह दे जाए के कि उ कुल पैसा अपने नैहरे भेज देली, ओकरे लगे बहिन पैसा ना है। और हमहू तो सिखात ही अपने नैहर जितना पैसा भेजे कुल मंगाई दे, हम कहत ही। अच्छा ठीक है, जो उठ के पहले तो जो, जो हम अम्मा से निपट ले, जो तैं। निपट लेबू? हाँ। दीदी भर के अनकर भतार पता न केतना कमाई के देत ह। लगत ह कुल बता देला का सैलरिया केतना पाइत है। हमार देवरो ने हमसे कहे भौजी ने बताई, काहे से हमसे झगड़ा करेले। अपने बता देला मेहरारू के। चला जा, बतौले हम बता का करिए, हम देब तब न पइहें। कहाँ चली गई ई माज के? हे दुलहिन, पतोहिया। का है अम्मा? यहाँ आओ। का है अम्मा? आज तो बताई था वा। कमाई कुल हमरे बेटवा के लइजे, लइजे नैहरे में देता हूँ। का भय अम्मा? चुनरी पहिन पहिन सजी हऊ, जात हऊ कतौ बराते का? का बराते जाब अम्मा? हम कही तोरे रणुअन भइयवन के बियाह परा बा। ऐसे काहे का? तू काहे रड़ुआ रही है? होई बे करी बियाह। का होई? जिंदगी भर लागत रड़ुआ ही रही ही। 72 जगह देखो कतौ पटता ही नहीं ने। हाँ, त का करी, जब ढंग के लड़की मिली, हमरे जैसन करतबी रही, तब। तोहरे जैसन ना मिले, तबे ठीक बा, नास कई दे जिंदगी। का किहे है अम्मा, जौन इतना चिल्लात हो? करे तोर माई बीमार बा, त ससुरे कमाई कुल उठा उठा नैहरे देता है। कमाई का उठा उठा देती? अच्छा, ई बताओ, माई बीमार है, पैसा बदे का दलत, थोड़की दा दलत, का हो गेलो हमें? दे दे, हमें 10,000 दे, दे। ये समय पैसा ना बस, हाँ, इहे फर्क बा ना। सास के अलग कइ दू, तौने कबू सास के माई मानित है। कौनो जिंदगी माई न मानबू सास के। अरे, जब पैसा नैहरवा भेज दिए, जब पैसा घर में रही, तब न देब तुहें। नहीं, नहीं चली, तोहर झोला चेक करी। अरे, तोहरे दिल होते न पतोहिए कहते, ले काने में एक ले, बुढ़िया ले, गटई में एक ले, 10,000 ना 20,000 ले, जरूरत बा ले, का हम लई लेती क्या? हम त मन टोवत रहे कि दे तू दे, तोरे दिल ही नहीं ने। ऐसन बात ही अम्मा थई वाला। अब का देता हूँ अम्मा के? अब हाँ तोहर महतारी मरई अटकी रहत त कुल पर्वत दे दे तू। हाँ त का करी, अब मरबा त छोड़ दी महतारी के? महतारी के तब का कहा तुम्हार बुढ़िया निक नाइन, बुढ़िया निक नाइन ने। केतना कह दे बुढ़िया, तो हऊ अपने महतारी के नहीं माना, हम ही तो है बिटिया के नहीं मानी। का कमी करी था अम्मा? का नहीं कर तू? टाइम से खाए के देइत है, तोहर कपड़ा लत्ता धोए देइत है, बर्तन चौका कइ देइत है, अब का चाही अम्मा? तू का धोबू? पावत धोवाई ले, कपड़ा धोई देही। अबे कालई धोए है, छोड़े रहू, शरम नाई आवतई। अरे त महीना हफ्ता में कहियो छोड़ देब त धोए देबू, तैसे का? का होई गे ना? तब का पतोहिया बहुत बढ़िया। तोर धोई देहत का भा, साया उतार देवा कर, धोई देवा करी। नौकर त हबे की हियाँ घरे का। 10,000 हम मांगे जर गया, वहाँ घरे से फोन आ जाए त फटाफट निकल जाए। जब हइबा ना करे तब घर से फोन आवे तबो ना निकरी। हाँ, तबो ना निकरी। और का? और का? होत त निकरत न। चल तिजोरी के चाबी दे, आज उस मलकियाना हम थामब। तोका मलकिन बनाई बड़े घाटा में हई। अब बेटउवन फोन लगाउबे, दुनो से कहब हमरे खाता में पैसा आवे चाहे, आज उस तोहरे खाता में ना आए। का करत हू हिसाब दे? 35,000 एक बेटवा कमात, 25,000 एक बेटवा। का करत हऊ कुल पैसवा? घर के साग सब्जी, तेल मसाला, रोज के खर्चा आवे ना 500, 1000 रुपया के। 60,000 रुपये खतम कइने आवत हू तू। चार ठे लड़िका पढ़वैया हैं, स्कूल में न फीस लगत बा। इतना लागत त हम कुल देख लेब, चाबी लियावा। ऐठा जिन, अब तोहार मलिकाना गा। अब जौन नैहरे थोका थोका लइ लइ जात हू, और जौन ई कुल बनवाए हू, कहबू हमार माई देहेस। तोहार माई खुदे भीख मांगी, यस बिटिया से मांगता, बिटिया कमाई खाता, तू कहाँ से दे? अच्छा, दुख सुख सबके पड़त है। हाँ, हाँ। मार देबू का? दुख सुख पड़त, अखियन चौंक देबू। दे, चाबी दे। कहाँ धरे है? जो लइके आओ, चाबी तुरंत दे। मलिकाना अब तोरे ऊपर ना रहे, बहुत उड़ाए घर हमार। बर्बाद करत हैं, तोहरी के नाई दुई पतोह है, नाश कइ दें। लइके आओ फट से चाबी तू, यहीं खड़ी है हम। इनका से एक मलिकाना देबई, पगलई ही ऐसे ही। फट से लइके आवा त यहीं खड़ी है। छोटकी बाटे, ओका जब क्रीम पाउडर चाहे तब इनकरे आगे हाथ फैलावई कि दीदी हमें 100-200 दे तू, क्रीम पाउडर लेबई। और ये बड़का है ने, जब से आई हैं तब से ही मलकिया दे है। अब आवे इनसे एक हिसाब और रहि गवा। बिटिया के बियाहे में हमार भाई भौजाई पैसा देहेन, हमार बहिन आई रही देहेस, सब देहेस। तो 15-20 हजार के घोटाला करे, उ पैसा का भवा? आज हमका हिसाब दे, मनोरमा होबे ताई। हिसाब दे हमका। कुल खतम होइ गयल अम्मा, खर्चा ना भयल है। कैसन खतम होइ गया? खर्चा ना भयल घरवा में, अब बियाहे के घर रही, चार ठे नात रिश्तेदार रहन है, मर मीठा रहल, कहाँ से कुल आयल? तब कुल उही अपने नैहरे के एक कलूटी भौजाई बोलाए रहीन, होइसे कह के उही छेना मिठाई कुल गुलाब जामुन ओका भरे जात रहीन, ला भौजी खा। और हमरे नात रिश्तेदार के पूछता ही नाहीं रहू। ई बतावा, घर के इज्जत रहल ना, अब बियाह के नैहरे वाले जाते ना, का कहते ना, ओकरे ससुररिया में कुछ पइबे ना। अरे और का, हमरे बहिनिन के 70 ठे गदेला है, नाहीं पूछ लिहू। इनकर एक भौजाई नैहरे का आइगे, ला खाबू, मुँहा खिरकाए रहई। और नेन के पूछे भले ना, लेकिन कुल खुदे थरिया ले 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 पहुँचा रहे हैं। तबे तोर भौजाई के पोकत रही। जब अंदर ही अंदर मस्कत पोके ना, दे चाबी दे, छोड़ कहत ही चाबिया। अटकी बिन कर परान चाबी में। अब देब तोहे मलकियाई। ला ला बूढ़ा, सीधे ना देबू, चोरी से देबू। का ओहर मुँह करे है, हाँ? ऐसे ऐसे कहीं मुँह नकुरिवे छाड़ दे मन कहत तोर। विष्णु वाला चक्र होत पहले तोर मूड़ी ऐसे उड़ौती। अब दिहू आजुक बाद का झांकत हूँ? कहाँ गई छोटकी? फोन लगाई दे भतारे के, कही कुल पैसा हमरे मा आवई। ला ला बूढ़ा, ला ला, लइके जाबू, कहाँ रखबू घर ही में? आ चबिया कहाँ रखबू? बहुत करबू, अपनी मुड़वारी रखबू, सुतबू, रतिया के गायब कर देब, ले ले रहा तू। हे पतोहिया, आई तनी यहाँ बेटन फोन लगाउ त। ए, बहुत बौराई गई हैं इन्हें। कब अम्मा? अरे, कुल पैसा उठाई उठाई देत रही नैहरे जानू। हाँ। अच्छा, केहू बताई दू, हम त इनकरे ऊपर नजर ही नहीं रख पावत रहे। चल, ले लू। हाँ, या लई ले। कहत हन बीमार रही माई, मार दई दे त का भे? इनकरे माई भी त हमार बेटउए कमात हैं, लई जाई ने, हमरे बेटउए के नेवासा दई देइए। चबिया अम्मा मुड़े तर जिन रखू, का पता रात बिरात चुराई ले। नहीं पता, ये मुड़े त है का करे, ब्लाउजे में नाय रहब। ब्लाउजे में जिन डालू। हाँ। मेरे अलमारी में ताला मार दू लेके। हाँ, तो और का चबिया ना भूसा में गाड़ के रख दू। अच्छा, भूसा में गाड़ देब, पूरा घरे भरे में भूसा पतला घेराई गया, पूरा भूसा छानी चली, सूप ले ले पछोरी। हमारा चौरा वाले डिब्बा में डाल दो टकिया में। हम कहाँ डाल लेब, कहाँ ना, हमरे लगे बहुत आइडिया बा। हाँ? हाँ, ते फोन लगाओ बेटउआ के, अपने भतरा के लगाओ पहले। पहले अपने भतारे के हाँ, लगाई। उनका लगाओ, भैया से अपने बतिया ले ही। रिंगा जाता। हेलो, हाँ अम्मा, जरूरी बात करनी ला, बताइए आइला। हेलो बेटवा, खुश रहा बेटवा, बहुत जरूरी तोहसे बात करे के रहा। आई तनी अपने बड़का भैया से बतिया, उनकर मेहर इतनी परबल भई बा। अरे का भा पूछत है, कुल कमाई लइ जाए, लइ जाए अपने नैहरे देता टई। आ वो नदी ग्याड़ू उन्हें पैदा करे है, अपने माई भुलाई गए, अब ससुररिये कुल होई उनकर। नेवासा ले ही हो, जाई आई चार बीता लई ले, मुड़िया रेत को हम भेज दई ही। आज गई पतोह हमार उनसे पैसा मांगे, मालकिन तो ही हईन, त कहत हईन, "हमरे लगे नाइन, हमरे माई बीमारी रही, गए दई देहे 10,000।" अउ हम गए मांगे त हमका तुरंतई नहियाए दिहिन। अपने भाई से बतिया बेटवा, आज का आज फैसला करा तू। अब कह देना उनका पैसा हमरे अकाउंट में भेजे कर तो हूँ, आज उनकरे खाता में भौजी के अपने मत भेजा, हमरे खाता में भेजा। ये सभी इतना दिन कबहूँ हिसाब तू सबे लीहे, का करत हइन पैसा? और जब तोहरे मेहरी के सामान चाहे, तो जाई इनकरे आगे हाथ फैलावई कि दीदी दे दे 200, क्रीम लेब, पाउडर लेब, हाँ फलाना ढिमकाना दकाव दकाव लेब। अपने मेहरी के एक्कौ हजार रुपया ना भेजबा, वही भौजी के खाता में भेजबा। काँव काँव करत है त का भा? मेहर है, काँव काँव ना करे त का केहू और करे? ऐ तनी अपने भैया से बतियाया त, हम बोलब तो उन्हें नेवर लागे ना। उनकर मेहर जाए जे नैहरे से इहीं के पैसा लइके जाए, झुमका, झाली, मंगलसूत्र बनवाए बनवाए लइके आए, कहे हमार माई देहेस। ऐ खा के इनकर माई दे, आपन गांड सम्हारई हो। 10,000 रुपुल्ली अटतई नाई, एक दवाई कइ लेई, ऐसा ही फेफड़ा सड़ जाए उनकर, टीबी I जइहीं। जब कूलर कहि दीन देबइ नाई किहिन, त फेफड़वई सड़े ना। काटि देहन। उनके फेफड़वा से हवा लेबू का अम्मा? फेफड़वा से का हवा लेब? हमरा उहइ जे जौने, जे जैसे करत है, उ भोगत है। दहेजे में काव दिहिन? काव दिहिन? कहत रहिन, अरे, हम कह रहे, हमरे बराती कम से कम इज्जत कइ दू, बरतियो के इज्जत नाई कइ पाइन। हम कबहूँ कुछ बोले? बरतियो में का भरा अम्मा? काव भरा, अबहीं कुल बताई तो है, आँट नाई रहा, चुक ग रहा। आधा बराती हमार वैसे ही आन, उनकरे घराती ही कुल हौहार रहन, चाप लेहन पहिले। का कहबू अब? हमरे कहे में? तोहरे कहे में त रहा, त बहबाई लूटत हू ना? तोहरे कहे में। तोहरो त माई मिक्सर उक्सर नाई दीन। काहे नाई दीन? तोरा मोहन मसाला पीसी थी क्या रोज? उ त तू खरीदे रहू ना, गई रहू बाद में पाए रहू, भौजाई दे रही। हाँ, त मिलत रहा ना नैहर वैसे। बियाहे में थोड़ो दे रहीन। हाँ, दीन तो ना। अब चुदुक चुदुक दे बाद में तो केतना देही? उनका तुहो ना चुदुक चुदुक देत हइन। देखा, जेतना हमार इच्छा रही पावे के, ओतना नाई पाए हम। न तोहरे हियाँ से, न उनकरे हियाँ से। उनकरे हियाँ से त और नाई पाए। हीरा का अंगूठी पाई जाए त खुश हो जाई। का हीरा देही? सोना आँखी देखे ना हन, हीरा देही। बिना सोने चांदी हो के थक तैयारी करता। या। बिना सोने के मार माई बनवाए रही। त हमहू त बनवाए बनवाए तना तना देहे हई। ओकर देख कहाँ सजी बू, कहाँ जाता? सजी पर्स उर्स लेके? जो पूछ कहाँ जाता? बताए कतौ देख भागत त नाई ने। इन्हन के दुई बात बोल दे, त इन्हन फट से ले लुगरी चल बुजरी। भागई चालू कइ देही। आजकल बिटिया पतोह कुछ बोला जी, नेवल लग जात है। आ कवन बोल देहे, पदई त बोले, चाभी ले रही तिजोरी के मांग ले, त कवन गलत करे? अबे बुढ़िया जियत, अब हंस ना मलकिन बनाई देब। घोटाला त कई दे रही बिटिया के बियाह में हमरे। गलती कई दे उनका मलकिन बनवे के की। कहाँ कूदी हैं, चलत ही देखी थ ना। इनका से जब बोली थ तबे ठीक रहे, जितना ही शांत रहे उतना ही सीधी समझे रहथिन। अबे जनते नाई अंदर नागिन बैठी बे। चलत हई ने, अगर भगही पर अहीं बेटवा के फोन लगाई देब। कहाँ हो, कहाँ? कहाँ जात हऊ? नैहरे जात हई। कैसे बिदू? हमार माई के बहुत तेज हालत खराब होइ गेल, एकदम बहुत तेज बीमार होइ गेल है। मरत नहीं हइन? त ऐसे का हरदम बोलत है, हैं? छोट है तोके समझ में ना आवत? हमके कुल समझ में आवत है। हाँ। हाँ, मरत काहे नहीं। तनी उतारत है? ई का रे? छोड़ा पहिले। ई का पहिले बताई, का त हमार बैग चेक करबी छोट होई के? काहे ना चेक करत? तुम्हार ना चेक कर तू का? त हम बड़ी हई ना, हम थोड़न चेक करे देब तोके आपन। हम ना जानती। आज कुल पता चली। बापई रे, ई कुल का है दीदी? बताइए हमके। ई कुल पैसा कहाँ लइ जात हऊ तू? के के देबू इतना पैसवा? या, ये देखा, हम अपने नैहरे लइ जात हन इतना पैसे कुल। का रे, वही दिन रसने बिना तोरे लगे पैसा ही नाहीं रहा, ई कुल का है? कहाँ चले ताई? माई के हमरे हालत बहुत खराब है, लइ जाती माई की है, जाती माई के देखे। अबे वही दिन में इतना बोले तोके समझ में ना आई? हमार सबके माई नाहीं हइन, हमसे ना दे सकती का पैसा? एकर लगे पैसा नाहीं रहा, कहाँ से निकला पैसा? ले पकड़ा। कब पकड़ा? पकड़ा का लग जाई है, अपने माई के दे दहु। लइका खाई जाई। पता नहीं इनकर माई बीमार रहत हैं, झूठुए पैसो लेती। अरे जात हइन माई के ना देखे, यूनियन बैंक में जमा करे। का पता अपने माइन के भेजे जात होई। ई कुल झूठ है अम्मा, हम बैंक में वहाँ कहाँ जमा करब? माई के हमरे हालत बहुत खराब ही, जाती देवे। नैहरे में जाई जाई जमा करत हो देवे? के कहिस तू हम नैहर में के जाई? कहे? चली पूछी, आज हमहू चलब तोहरे संगे। चल। चला। आज तू चला। देखी तार माई केतना टीबी सीबी हो मरे। ले जाबू अम्मा। अरे काहे नाई? तोहार माई बिटिया के हियाँ एक रोटी तोर ले, हम न जाई? चल, आज चलत ही हमहू। कितना बीमार है तोहार माई, देखियो तई, चला। अम्मा, पूरा का देत ही हम ले है ना, चला। चल रे, तहू चल। नहीं अम्मा, हम चल जाती ना। नहीं, हम सब चलत ही ना, देखि आई समधिन हमार बीमार है कि नाई? तोरो माई हईन। चल। अरे तो दोबारा चल जाए ना अम्मा। दोबारा काहे चली जाई अम्मा? हमरे माई नाही है ना अम्मा, हम ना पैसा दे सकती का चोराई चोराई? तब? बियाह होए बा लड़की कुल उहै ससुरे रहत होकर। नैहरे में नाई ढोई ढोई देतई। तार माई कई दिन लियाई ढोई ढोई, आवे लाथिन 1 किलो मिठो तो ना लियावती। अब अपने माई से बोल दी ना, जितना बोल दे उतना भेजवा दी नैहरे से। भेजवावा तनी के, कह भेजे 5000 ही हैं। तुरंते भेजे। इन्हीं ढेर देवार भाई हैं, इनकर भाई लोग कमाते ही नहीं हैं। चलन चलत ही ना, काहे चलत नहीं है तू? का पता दूसरे भतारे से मिले जाइन। हे छोटकी दे कि फालतू न बोलल कर, ठीक है? छोटकी बहुत सही बोलता। अम्मा तू वही कोर से बोलत हो। तू हफ्ता में काहे जात हो रोज? हर हफ्ता वही पहुंची रहथिन। बैंकिया ससक न गए नोटिया से। चला, चला। तो माई के देखे जाई था ना। काल इनसे चाबी ले ले, इनकर पटपटाई गया। और पहले से नोट पानी ये निकाले रहीन। नहीं। भाई देन रहीन खुशी से। दसन हजार रुपये गायब करे हईन। और ई मांगत रही त एका बिदा राशन पानी बिदा नाई रहा। आखिर मालकिन तू हऊ ना। तो सामान तो आके रखा बा ना, जब चूक जाई तो आई फिर। आई फिर। कजनी के हंस तू मेहरारू ऐसन निकल गयो। ओकर बहिन देखा, भिखमंगिन से मांग मांग झउआ भरे के लइ लेहस, और जब बियाह होइ गया, 1 रुपया नैहरे नाई देत, और तू नैहरे बिना मरी जात हू। नैहरे जइही दे, पूरा घर थामे है नैहर का। ले रे, कुल पैसे धर, देउ हऊ। देबू कि ताकत हऊ? कई लम्बा और तो नाई पैसा मन। इनकर कौन भरोसा रखेन होई? अब पासबुक वासबुक केथा भी नहीं जाता, हाँ? पासबुक केथा भी ना लई जाता है रे, तोर माई बीमार बाता। वो पर्सिया में पहले से पड़ा रहा है। पासबुक भाई तोर माई खाए का? निकाल ले पासबुक। का कुल अखोड़ बखोड़ धरे, कलम, पासबुक, चेक, बैंकिये वाला सामान ढेर धरे, नमकीनो धरे बा। या देख, तोरे चोरी चोरी नमकीन खाई खाई धरे बा। ई तो हम खरीद के लिया रहे नहरा पर से। चोराए बा ना, इहे कुल करत है। यह ब्लाउज लइके जात ही, साड़ी पहन करे भौजियो के इनका होई जाए। हाँ। ब्लाउज लइके जाई, वहीं रही अब। करियंडी भौजी देही करिए करिए पहिने। ना जा माई खिए। अउ चलबू त हमहू सब चलब, नहीं त ना जाइब, घरे लौट चला तुरंत, तुरंत लौटा। माई बीमार दिन थोड़ी ना ऐसे लौट चली जाती नेन। देखे कितना नोट लइके जात रही। ये देखे इतना पैसे लइके जात ही ना, इतना मेहनत से मनई कमात ना पैसे। लइके जात ही नैहरे दे बिदा। इनकर माई बीमार रहन गई होतिन। इनकर माइयो फोन लगाए के आज कही था ना, तू बिटिया बिहे हऊ, इही बिदा ढोई ढोई लइके आए, आपन राखे रही हो तू। 1 रुपये जिन दू इनके। एक नवा ना दे, ले धर। गिन पहिले केतना बा? ई? हाँ। गिन। 1000, 2000, 2000 अबहिन भवा है। 3000। 3000 अबहिन भवा है। 4000। 4000 बा। इते और रहा। ओकरे पर्सिये में गिर गे का? ई केतना बा? ई होए जौन होए 100, 200। ले, कुल धर चाप के। अरे चाबी हमरे तिजोरी में धीरे से ना दे। और चोराए जिन। हमके तब तू चोराए तना दिन तक ना चोराए जी, रखे रहते ने अपने तोहे तोहरे माइक तिलाक बा जाऊ 1 रुपये लिहू ला। अब ला। हाँ, जा। अब भरोसा बना रहे, जा। हाँ, नहीं तो पता लगा गायब कर लेने कहीं कि नहीं है। धत तेरी की, पकड़ाई गए। सोचे रहे कि बुढ़िया मलकाना ले लिहे बा, जौन बचा बा उहे ले चली दे देई, लेकिन इहो ई छोटकी जौन बा न, छटंकी मतिन, हरदम हमरे पीछे पड़ी रहत है। ई परदेस चल जात न, त हमहू सकून से यहाँ रानी बन के रहित। अब बूढ़ा के त हम बहकाई ले जाइला, लेकिन का करी हम, ई छटंकिया जब से आइल बा तब से हमरे पीछे पड़ी बा एकदम। करे पतोहिया। का भे अम्मा? अच्छा, तहिन सोच अपने दिमाग से, कुल बहुत सही करत है? का भय अम्मा, हम गलत काव किहे है? हम कहत हई तोहई अगर देक बा पतोहू त हमसे पूछ के द ना, हमई कहि देउ तू तोहार माई बीमार बा का हम ना दइ देती? त माई बीमार रही तबन हम देब, ऐसे तो देब ना हम, जनते हो अम्मा। अच्छा चला, बहुत अपने माई के देहे हऊ पैसा ना, अउ तोहू तनी मांग के देखा देथिन। दिहे काहे ना, जेतना बोली ओतना दइ दिहे। अरे लुआर दइ देही। लुआट का दइ दिहे? हाँ, लगा दा फोन दा, अब देखा तुरंत। हेलो। हाँ। नमस्ते माई। खुश रह। ए माई। का? तनी 10,000 रुपया भेज देती। कहाँ बा एको पैसा? जौन रहा कुल झुमका उमका बनवाए के धइ दे तो अभी तू दे रहो झुमका बनवाए कुल खतम होई कि कहाँ बा? ए माई, कहूँ से जुगाड़ कर देने, हमरे सास के बहुत हालत खराब बा, बहुत सीरियस है। अरे जाए दे, मरे दे, मर जाए, तोहार कुल होइ जाए, झूठे परेशान होता हो। अच्छा माई, हम रखत ही, तोसे बाद में बतियाइब ने। माई, ठीक। नमस्ते। बा, जाए दिया तू, मर जाई बूढ़ा तोर जीव छूटे। गजब तहार माई सोचिन, गजब बा। मतलब बूढ़ा मर जाए, देखू अपने माई के प्रति कैसन सोच बा। बूढ़ा मर जाए, मर जाता ही। अम्मा ओ, तू उठा, ऐसे मत कहा अम्मा। ए अम्मा। नहीं मर जाए अम्मा। नहीं अम्मा। आँख खुल गई तहार? देख बोला लिया। काहे नाई बोलत हऊ? तोहरे महतारी रही, कैसे बोले से? अब हाँ, यह स्पीकर में न करे होइत, त कहतू कि अरे हमार माई कहत देब। अब देखा कैसे कहिन, हम अपने काने सुने तो हूँ सुनू न, जाए दे तू मर जाई, तोहार कुल होइ जाए। औ हड़पा के चक्कर में पड़ी हईन। अब जान गए अम्मा, हमार माइये गलत बा। तोहार माइये त घरे बिगाड़त ताटे, अब हाँ, ये तोहे घरे से निकाल देई, तोहार माई थाम ले तोहे, रखी ले तोहार माई। अब हाँ निकाल देई, तुरंत निकल जता। जब उ 10,000 रुपया ना देत बा, तू हम्मे का रखी? अउर ले जाए, ले जाए दे, गंवाऊ तऊ लाखन रुपये तो दई ना उ। अब एक्को पैसा ना देब अम्मा, केतनो कुछ कहिए, अब एक्को पैसा ना देब हम। हम कहत है बहुत जरूरी तोहे तो तू लेके चली जा, देख ला, बीमार रहे तो दा, ओका बिना नाय हरकत ही हम। जरूरत पड़े त तोहार माई त चलाक बा, चलाकी से ले ले गहना बनवावत बेटवा के बियाह करे। तोहे बिना काऊ बनवाए से आ? छुच्छा टहरत हऊ। नकली पहिन पहिन 5-5 रुपया के। मार बेटा उहे फूकई लाए बा। मेहर बसा, ससुरारी में पैसा देता टाइम। ज्यादा माई और काऊ जाई दे, ये बताई। ए छोटकी। हे माई, अब छोटकी से बतइबू, छोटकी काव कहे, काहे ना कहे, वो बताई। तहार तारीफ होए। सरका, सरका, बुलाई हो के, सरका। आओ छोटकी, खुशखबरी। ए अम्मा, रहा दा। अरे रहा दा, ऊ नहीं आए तो कैसे जाने? अरे अम्मा, बहुत बेइज्जती हो जी हमरे। हाँ, बेइज्जती होए। पूरा गउँवा कैसे जाने? का अम्मा? नहीं कुछ ना। पूछा। का दीदी? कुछ ना छोटका, खाना ना का बनी? ऊ फोन करे रहे, इनकरे नैहरे। हाँ। पैसा मांग ले है जानू। हाँ। तेनकर अम्मी कहत हईन 10,000 के जगह 20,000 लइ ले। हाँ। हाँ, खुश भइन कहत हईन एतना लइ ले। हम कह रहइ दे कि नाहीं। हाँ, अम्मा। बहुत देत रहिन ना? इनकर मुँह कैसे सड़ा में घबा बाटइ। आ कुकुरी गाड़ी के नाहीं बनइले हईन, मुँहा देखा चिंगोरे हईन। बोला का चुप भई हो चट्टी नियन कि नाहीं? बस सही सही बतावा। सही बतावत ही। इतनी अच्छी समधिन है इनकी का कही। हाँ, 20,000 रुपया देवे। 10,000 मांगे कहत हन, 20,000 ले ले तू न। हाँ। जा छोटका, खाना न का बनी, चला देखा, अब हम आवत ही। छोटका काहे देखी? आज तू बनावा। जा, ड्यूटी पे लगा फट से। अच्छा, हम जाती बना लेब अम्मा ने, लेकिन अम्मा कुछ मत बताए। हाँ, जा। हमार निक्का अम्मा ने। अरे तब का, जा, जा, इसे खसक ला धीरे से। ठीक, हम हाँ, जा। जाती। बोलिए दे दे हमारे हर। ला अम्मा। जा। जानत है का कहिन? का कहिन? उनकरे my phone लगाए ना, तो कहत हइन कि जाए दे तू बूढ़ा के, मर जाए दे तू, जीव छूटे। और का? तू मर जाबू, के घरा रखे? अरे फैलिहिन, इनकर माई आइके फैले ना, बिटिया के हियाँ आइके रहे, ओकर बस चले त आइके तोरबई करे। एक दहिया नाई आ रही, रोटी तोरत रहनी बिटिया के हियाँ, उनकरे त भल लाजऊ नाई लगतई। गड़िए मारब, गड़िए फाड़िए उनकर। अहीं हियाँ राज करिहे उनकर माई। हाँ। हमार माई ये पता, ये देख ले, अगर गलती से हम मरी मुरी गए, अपने माई के लियाइन, त तई खूब सताए। हाँ। हम मुँह में चोक चोक मारे ला ठिया। नून मरचा झोंक झाड़ देबे। हाँ। अरे सब्जी उब्जी बनवे के दे, मरचा नाई दे, जौन बवासीर होए, पोपोकाए, पोपोकाए भगही। नाहीं, हमार अम्मा का करे मरिहीं? फोन लगाए रहे ना, हम कहला लगाए के कहा, कहतइन दइ देते, अम्मा बीमार हइन, 10,000 रुपया। तो कहत हइन गा जौन है लाजउ नाई ला कहत कि मर जाते तू काहे ना कुल तोरई होइ जाए, जीव छूटे तोर। रे, एनही नहीं का कर ले? हाँ, यही है हमार दू ठे बेटवा बिलेला होइ जाई, एक हमार पतोह बिलेला होइ जाए, ये तो ऐस करही। इनकर माई। बैंक में लइ जाए, लइ जाए, जिंदगी भर का भरिन ले हइन। बैंक में पैसो निकरवाइ ले जाए। चाबिया धरे हो ध्यान से। हाँ, ध्यान से धरे। हाँ, एक्को रुपया लियो जिन, तोरे माई तिलाक बा। अरे कहाँ मरी जाता 1 रुपये भी दू, कमरे मांग लेबे तोसे 500-600 रुपये। हाँ, जब जरूरत रहे मांगबू त हम 500-600, 5000 दइ देबै। ठीक। लेकिन चोट्टिनगिरी करबू त ऐसे गटई रेत देबै। आ जाना चोट्टिनगिरी का थे, का जो नाटक सही में रहता था। नाही बतावत ही। ला मोबाइल लइ जे रखा, अउ उनसे काम करावा। उड़त हइन जौन उड़न खटोला भई हइन जा। लेकिन बैंकी में पैसा निकरवाई लू अम्मा, कम से कम। निकरवाउत है ये, बेटउआ का आवत परदेस से। 5-6 लाख रुपये होबई करे। और होए की? इतना दिन से उनका मलिकाना दे है, जौन बियाह में घोटाला करे हइन। छच्छर छच्छर लड़के बियाह फैके हइन, एकदम छेड़ भई हइन। जो खाना वाना बनवाओ ना, ऐसे जिन करे। हाँ, अब सही रहे, बहुत पैसा उठाए उठाए नैहरे में दीन है। मांग लिही त फीस होइ गवा इनकर, इनकरे माई क तुरंते फाट गया। आई जब लाखन लाखन रुपये देहे हमार पतोह, त 10,000 देम तोहार फाट गया। मर जाते तुम, जी छूट जाए, मर जाते, मर जाते। चली मर जाइए भाई हम। तोहई से फूक ताप के मारा बूढ़ा। समधिन नाई समधिनी पोज भई हइन। मर जा तू थचक के बुनिया खाइत। इतना खाब, इतना खाब, भले बाद में डायरिया होइ जाए पोकत पोकत।